गयन। बड़की जिज्जी मौका पाए हैं काम बूता कई के, हमरी जान इनका बूढ़ा ऐसा ही ना आया है घरे। आ चली हम और बड़की जिज्जी दोनों जनी शॉर्ट वीडियो बनाई लिया जाए, और दोनों जनी अपने अपने चैनल पे डाल ही दिया जाए। हाँ, नहीं तो किंची मौका मिला बाटे, मौका उका मिला तना, एक तो धाने कटिया आई गई बाटे। हाँ, तो ये बुढ़िया और गति करे रहे हाथिन, जहाँ देखी नहीं बैठत। कहिए, "ये देखा, हो वही खेत में धान परा बा, हो हमा का पीटे के बा, हो हमा का काटे के बा, खाद खेतियावे के बा, लहसुन बैठावे के बा, आलू बुआवे के बा।" मार दिया सब हरे कहानी बुढ़िया बतावत ही। हाँ, तो जिज्जी के बूढ़ा नहीं ना भाई, आ जिज्जी वही ना किया, हम हुआ गया मौके पर, चला दोनों जनी शॉर्ट बनाई ली फटाफट। हाँ, नहीं तो। जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे काम बूता कैली बड़की जिज्जी, बैठी यहाँ बढ़िया आराम से। आई गई ललका बहिनी, आवा, आवा, आवा। तोरा इंतजार करत रहे ना भाई, किंची मौका पाए ना बहिनी। हमार बिट्टी खाना पीना बनाई थी, खाई के चली गई स्कूल। हम कहन लगा माजी तू आई गई। बर्तन माजे ना, नहाए ना, छाटे ना बहिनी, मुहारा दुआरा बहारे ना। वही के बैठती नहीं है। आ, बैठती ललका बहिनी। का कहती, बूढ़ा हमरे गई खेते धान देखे, काटा बाना कई दिन होइगा। तो कहीं जाई देखी आई, पीटे लायक भवा हुए तो धनवा पीट लिए, आ खेतवा जोतावे, खाद गादी ले जाए, खेती आवे, आलू जवा बोवे के बा, लहसुन वसुन बोवे के बा बहिनी। तो ये कुल बात है, और तो काम बूता कई लिए है ये भाई। ये घरे का काम बूता भवा बहिनी, खेती बाड़ी के भाई, धान कौनो खड़ा बा, तो कौनो काटा बा, न आलू बोई बा, न लहसुन बोवा बा बहिनी, न पलाकी बोई बा, न धनिया बोवा बा, न गोहूँ बोवा बा, न चना केरा। अबे कुछ बोवा ना बहिनी, और कौनो काम ना है भाई, ये खाए, बनावे खाए वाला काम हुआ बा। अब वो धान जौन थोड़ा खार काटा बा, दो चार खेते पे, ओका पीटे के बा बहिनी, और मंसूरिया बहिनी, पाकई नहीं बा। अरे ये बड़की जिज्जी, अब बैठावत या का बैठावत या? आ चला हाली हाली शॉर्ट वीडियो बनाई लिया जाए, और टुकड़ा पर डाल लिया, देखत क्या हमारे कटा हाली आई बा यही साइड। हाँ, हाँ, हमारा बूढ़ा गया है खेते, कहीं कि चला धना पीट लिए, और खदिया दिया खेतिया लिए, लिया, लिया खेतवा जोताई लिए, बोई लिए आलू, और लहसुन, और धनिया पलाकी सब बोई लिए। हाँ, तो जिज्जी हमारा बूढ़ा तो वैसे भर, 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 भर लगाए रहा थी। हाँ, नहीं तो करे के बा, अपने सबका बुढ़िया बा, नासा अफना थी, फाय, फाय करा थी। हाँ, नहीं तो जीव जा रहा थी बुढ़िया। हाँ, हाँ, ललकी बहिनी, चला, चला, शॉर्ट वीडियो बनाई लिया जाए, झटपट थोड़ थोड़ बनाई लिया जाए और छोड़ दिया जाए। अबे हमारा बूढ़ा गया है खेते बहिनी, अबे यहीं लौटी है तो अबे देखिए अगर मोबाइल तो जरी जाथिन बहिनी, हमारा बूढ़ा जरी जाथिन। कहिए ये मोबाइल दिन भर चलावा करी है, दिन भर का जन का देखा करी है। अब का पूरा नियम नहीं के बहिनी, कौन पता मोबाइल लेके का करती हैं। हाँ, अपने सब कहूँ शॉर्ट बनाई ली थी, कहूँ रील बनाई लिया जात है, यूट्यूब पर डारी दिया जात है। तब बुढ़ियन का कौन पता, मोबाइल ये तो हम देखा थी, तब बुढ़िया वही जाना थी कि वही बस खाली अब वही देखती नहीं है पिक्चर। हाँ, तब बोला थी बहिनी। हाँ, तो ये बड़की जिज्जी उठा झट से, आओ, हम लिए चला, हम लिए एक मोबाइल में बनाई दिया जाए, और क्या ओकरे बाद यहाँ से हमारे भेज दी जिज्जी, हम मोबाइल लेके ना आए, हम कहीं जाई देखिए, ऐसे टहल घूम आई, लेकिन जिज्जी चला बनाई लिया जाए, नहीं तब तोहार बूढ़ा आ गई है, तो वनहु बर, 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 बर लगाई है, अब हमारा बूढ़ा आ गई है, तो वनहु बर, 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 बर लगाई है। हाँ बहिनी, चलो झटपट बनाई लिया जाए। करिया बहिनी, स्टैंडवा तो तोरे नहीं आ रहा, स्टैंडवा लाई आई होती जब आई तो। अरे जिज्जी, हटावा स्टैंडवा, स्टैंडवा। ये खटियावा, खटिया के यही पे मोबाइल धई दिया, चला बनाई लिया जाए झटपट। हाँ, नहीं तो। देख, देख, ललकी बहिनी आवत तब सही, चल बनाई लिया जाए। का बनावा जाए? ललकी आज कुछ सोचे विचारे, का बनावा जाए? ये जिज्जी चलती गाना वाना गाय के बनाई लिया जाए, हाली हाली नहीं, अबे तोहरा बूढ़ा आई है बोले लगी है। और देख दिया, एक तो काली दिवाली रही, सब घर भरे में रंगोली वंगोली बना रहा जिज्जी, और वह कुली बहार था, बटुआ रहा था, और दिया रही हुआ ये काम बूता कराई ना। ऐसा बची, लक्ष्मी वक्ष्मी का मूर्ति उर्ति सजा के पूजा पाठ भवा रहा, सब धरा था, उठावत, वही में दिया रही लाग गए। नहीं तो ये वाला कब्बा नहीं आ गए, चला वही गाना वाना गाय के बना लिया जाए जिज्जी। हाँ, हाँ, चला बहिनी, वही गाना गाय के बना लिया जाए, कहियो गाना गाय के बना लिया जाए, छोड़ दिया जाए, कहियो धान पीटत रहा जाए तो बना लिया जाए, कहियो खाना बनावत के बना लिया जाए। और जानू ललका बहिनी, आलू आलू बैठावे जाए, लागा जाए तो वहू को बना लिया जाए, और शॉर्ट वीडियो डाल दिया जाए बनाए के। हाँ बहिनी, देखी थी हम बहुत जनी वैसे डारा थी, कहूँ भैंसी का कोयरा काटत रही है तो बना के डाली रही है, कहूँ घासी का गई रही है तो बना के डाली रही है, कहूँ धान पीटी है तो बना के डाली रही है। चलो बहिनी, अपने सब गाना गाय के डाल दिया जाए। या ललका बहिनी, तुहिन पढ़े लिखे हउ, किंची बढ़िया बढ़िया किताबी उताबी महका जाना थी, तहिन गाओ बहिनी, तहिन गाओ, हम पुरवाई देबै जौन तै गौबी। जा बड़की जिज्जी, तू तो या सा कहा थी जैसे एकदम बिलिल्ली नहीं आयु। है इतना बुद्धि तोहरे बा अकेली बात है, नहीं पढ़े आई तो का भवा अकेली तो बात है। हाँ, नहीं तो अच्छा चला जिज्जी, हम चल खाई करावा खाई, चला खावा जाए। अरे जिज्जी, वहरिया मुँहा कइके खड़ी हुआ, नहीं तो वही तोहार बरवा आए हुआ हमा। वहरिया मुँहा करा। सासु ननदिया बड़ी हरागरी, हमके पानिया के भी आ जाई गोकुल नगरी, हमके पानिया का भी आ जाई गोकुल नगरी। सासु ननदिया बड़ी हरागरी, हमके पानिया का भी आ जाई गोकुल नगरी, हमके पानिया का भी आ जाई गोकुल नगरी। सासु ननदिया बड़ी हरागरी, सासु खेते। अब देखत या, ललकी आइके लप्प से हमरे घरे पहुँच गई। ललकी तो अपना बहिनी खराबइ होती बा वही मोबाइल के पीछे, लेकिन हमरे मोटकी पतोहियो का खराब कइ दियती बा। ई भतार काटी आइके पहुँची जात है। आइके पहुँची कि उहइ मोबाइल, उहइ मोबाइल, दुइनो नानी बैठ के फियाटी है। देखत या बहिनी, उहइ मोबाइल लइके दुइनो नानी जुटी परी हैं देखइ। एक से एक उहइ देखा करिहैं। आ इनके सबका खेते बारी के कउनो फिकिरी नाहीं ना बहिनी, जैसे हाँ कि धान काटे के बा, धान जुरान बा, धान पीटे के बा, खादी ढोवे के बाटे, आलू बैठावे के पछारती बा, सबके बहिनी हमरे गाँव बैठावत हैं भरभराहट आलू अउलिया सुन। आ हमरे देखत या, ई ललकी भतार काटी जवनी बा आवत है, अपना खराबइ भई बा बहिनी, दिन भर उहइ मोबाइल ले रहत है ललकी दिन भर। हमार तो मोटकी कुछ काम बूता करत है, लेकिन ई ललकी पहुँच जात है हमरे घरा बहिनी, तो हम कहत है राम दे, हमरे पतोहिया के बहिनी बजाए रहत है, का जानी का वही मोबाइलिया में फेंटात है दुइनो मिला, हम जान नाहीं पाइत। अब कितना मोबाइलिया जाई लइके पटक दिया, फूट जाए, बस छुट्टी नहीं मिल जाए, नाहीं तो। अब बहिनी जात है, उहइ मोबाइलिया अबे उठाइ के पटक दिया, अब मोबाइलिया चट्ट से जाए फूट, अब बाकी दुइनो नानी के काम होइ जाए खतम। हाँ, तो टहली पर ध्यान देइहैं। अब बहिनी जात है, उहइ मोबाइल पटक दिया हम। अरे जीजी, हो देखा अम्मा का, हो देखा मोबाइलिया पटक ही ना दिए, नहीं तो अबे फूट जाए। अरे जीजी, रोका, रोका। अरे ए अम्मा, ए अम्मा, हुआँ कहाँ जाती है, ए अम्मा? अरे ये मोबाइलिया पटक दिया, फूट जाए। ये ललकी जवनी बा रोज पहुँची रहत है मोबाइल लइके। अपना तो बर्बादइ होती है, उहइ मोबाइल देखा करिहैं, हरदम उहइ मोबाइल देखा करिहैं। और यही में आइके तुहू का बजाइ लिया था। हैं, नहीं तो देखत या धान पीटे लायक भवा बा, आ मंसूरियो काटे लायक होइ गवा। आ देखत या गाँव में आलू भदरानी बा बैठावे के ऐसा ही। आलू अउलिया से मनई भरभराहट बैठावत है गाँव वाले। आ तू, ये ललकी आ जात मोबाइल लइके वही में तुहू का बजाइ लिया था। तोहरे में समझ में आवत है, वही मोबाइल में तुहू बाजी रहत हू। देश भरे का जनी का भौकाल दिया खाती हूँ। अरे अम्मा चुपाई मारा, तुहैं का हमारा पता। मोबाइल ही नाहीं देखी थी अम्मा, हम मोबाइल ही नाहीं देखी थी। अरे मोटकी, मोबाइलिया नाहीं देखत हू तो का करत ही दुइनो जनी? देखत या हो, हुआँ खटिया पर मोबाइल खड़िया ले हैं। आ दुइनो जनी हियाँ से खड़ी होइके देखत हैं। देखत है? यानी के दुइनो जनी के? हाँ, देखा, पटक दिया मोबाइल फूट जाए, छुट्टी मिल जाए, तब टहले में ध्यान रहे दुइनो जनी के। हे जीजी, मोबाइलिया कल्ले में डाला हिया, हम मोबाइलिया दइ दिया, हम लइके भागी जाई। ले ले ललकी मोबाइलिया ले भागी जा। आओ, बिहान फिर आए, बहिनी हरियाली काम कर ले, हम हरियाली कर दिए भाई। अच्छा, चटपट बनाई दिया जाए। आ यही साइड खेती बारी काम आए बा बहिनी, वही से बुढ़िया और बिगड़ी परा थी। मोबाइलिया देखत अपने सबके हाथ हम तो। अब पाए मोबाइल जाई भागी लइके मोबाइल, मोबाइल बहिनी नहीं बूढ़ा पटक देइहैं तो फोड़ डालिहैं हमार मोबाइलियो। आ ये तरह का महंगा मोबाइल मिला था बहिनी, 20-25 हजार का मोबाइल मिला था। अब बूढ़ा पटक देइहैं तनके भरे में चट्टा होइ जाई। कहे लावा पटक दी मोबाइल ही फूट जाए, लेकिन तू उठाइ के ललकी पकड़ाइ दियो, लइके भरोसे भाग गए। अरे अम्मा, उहइ काम बूता कइके छुट्टी पाएन, आ उहइ ललकी मोबाइलिया लइके आई, आ वही मोबाइलिया में न्यूज में आए रहा, त उहइ आई रही पढ़ के सुनावत रही, त उहइ पढ़त रही सुनत रहे ना अम्मा, तू नासा बिगाड़ी पारी। हाँ, हाँ, पढ़त रही। ललकी की हम देखे ललकी, ललकारी, ललकारी गाना गावत रही, कहत या कि पढ़त रही। जा है अम्मा, अरे उ गाना ना गावत रही जानी अम्मा। अरे ललकी, जाना तू कहा थी हरदम वीडियो देखा थी, इनके सब मोबाइल ले रहा थी, वीडियो देखा थी, जानी अम्मा, उ ललकी शॉर्ट बनावत रही, शॉर्ट। तो उहे हम कहेन कि ला बहिनी, हमहू का किंची देखा कैसे शॉर्ट बनावा जात, हमहू का सिखाई दिए तू, हमहू किंची किंची शॉर्ट बनाई लिए। उहे हमका बतावत रही अम्मा, तू ना का बिगाड़ी जात ही। अच्छा, दुलहिनिया, शॉर्ट का हुआ था? जा अम्मा, जब कब्बो मोबाइल ही ना देखे, यहाँ तक का जानी पाऊ। अब वही मोबाइल में दिया सबरे का वीडियो आवत है, शॉर्ट वीडियो। तो उहे कहत रही कि उ बने बने छोड़ा था, तो उहे हम कहेन बहिनी, हमहू का बताई दिए तू, उहे बतावत रही, तू ना से बिगड़ गई। अच्छा, ठीक है भाई मोटकी, ठीक है भाई। आ लेकिन सीख लिया भले का, आ लेकिन टाइम टाइम से कराओ, खेती बाड़ी का काम बहुत करा बहिनी, देखत या धान काटा बा, जौन पीटे लायक बा, आओ धान पीट लिए, ढोई लिए पैरा, खाली खेती आवे, खेत जोतावे, आलू बैठावे, लहसुन बैठावे, चना वना बैठाई लिए, थोर थार सब्जी उब्जी खाए, तय हो रहा चबाई की तय भूज के। आ कुल पिछड़ा तबा देखत या भरभराट सबके हो, अपने गाँव में सबके आलू बैठावत है, लहसुन ऐसा ही। अरे अम्मा, आ कलिया तो दिवाली रही, आ का जनी बिहान आया, का जनी परसों का आटे, भैया दूज आटे अम्मा, आ सामानवा मनवा ले आउ जाउ, भूखी रहबे हम अपने भैया का बुलाउब, आ अपने भैया का पूजा करबे अम्मा, सामान जाउ तू खरीद लाउ। अइजा दुलहिनिया तहूँ का एक से एक पूजा आवत है। अवारी जन्माष्टमी का पूजा कियो, वार गणेश भगवान का पूजा कियो, अयहरी आइ के छठ का पूजा कियो, और का कहत ही नी, करवा चौथी वाला पूजा कियो, अब काली दीपावली वाला पूजा कियो, अब कहत या बिहान परसों मनी भैया दूज वाला पूजा करबै, भूखी रहबै। काम बूता यही तरह का भीड़ आई बा, बहिनी रह जा भूखी पियासी। हाँ, धान वान वही खेत में खराब हुआ था बा। नाही अम्मा, परविया जब भूखी रहे ना, अपने भैया का बलाए रहे ना, अब की ना बलाओ तो हमार भैया का कहिए, कहिए कि हमारा दीदी बलाए रही है, कदाई तो के फिर खवावे, इनका ना जुआरा बात है। नाही अम्मा, जाओ तू कुछ कुछ ले आओ, हम बना के अपने भैया का नीक बेकार खवाई दियब, लेकिन हम भूखी रहबै अम्मा, एक दिन तरह के बा, का हुआ कई दिन। अभी के टहल करब, संझा के बनाई दियबै, और संझा के अपने भैया का बलाई दियब, पूजा पाठ कई दियब, खिया पिया के विदा कई दियबै। अच्छा चलो ठीक है बाटे, ए, रह लियो, रह लियो, जब हम ले आउब, और ना तुहीं चली जाओ अपन बाजार, अपने मन का जौन जौन लावे के होए ले आयो, अपन बनाई चुनाई, अपने भैया का बलाई लियो, खियाई पियाई लियो, बहिनी विदा कई लियो। हाँ, नाही तो करे के बात ही नहीं का। घंटिया जाती है, हमारा भैया फोनवा ना उठावत है। कहूँ से फोन आवत बा, देखी तो के फोन कई दिहिस। काली अमावस रहा, आ केहू काम बूत की ताई करे होई, आलू केहू के बोवे होई। ला देखी तो के फोन करे बा। हेलो। के भैया, का बा, कवन काम बा? आलू वालू बोवे का बा भैया? अरे भैया, हम होई, हम, चीन्ही नाहीं पावत हया भैया? अरे हम होई, तहार बड़की दीदी होई। अरे दीदी तईं हो, हम तो चीन्ही नाहीं पाएन। अउ दीदी नमस्ते। और दीदी ठीक ठाक बा सब? धनवा ना कटि गवा दीदी? हाँ भैया, और धनवा कटा बा और पिटावे का बा, मनई बिहान ताईं गिने है। अब बिहान धनवा पिटाई ली भैया, ये कहत है ना, परसों का भैया दूज आ। हाँ तो चला आया भैया, संझा के चला आया, खाना पीना हम तैयार के है, अब पूजा पाठ होइ जाए तो अपन खाई पी के चला जाया। ठीक है भाई दीदी, ठीक है भाई, हम परसों का आउब हम। उनके सबके लगा फोन करे है दीदी कि बताई दिए हम जाई? नहीं भैया, एक जने के लगे अब हम कह दिया था ई फोनवा, और उनके का कहा थी नी, अरे नवई ना आवत बा, गदहर भतीजवन का नवई ना आवत भैया। अरे तोरे बगल जवन घरा बाटे, वनही किहाँ, उनके ये जा कह दिया भैया, और कहे भैया कि हम फोन करके बताई दिया था। अच्छा हे, इनके कल्लू किहाँ कहत है दीदी। अच्छा ठीक बा दीदी, ठीक बा, हम जाते ना कह दिया भाई। हमार दीदी बहुत बढ़िया बा, गरीब बा त का से, लेकिन देखा हमार दीदी हरदम दिवाली के बाद भैया दूज का हमार दीदी सबका बलावत है। देखा तीन चार पाँच घर हयन, लेकिन सबका हमार दीदी बलावत है, चाहे केहू अमीर होए, चाहे केहू गरीब होए, हमार बड़की दीदी सबका यक्के खानी जानत है, लेकिन सबका बलावत है। कहाँ गया हो कलुआ के बाबू? का बा भैया? यहीं रहेन, खाएन पिएन, राजू अल्ला रहेन किंची भे। और जात है ना धान वान काटे के बाटे। आ काटा बाटे लेहनी आई देई जाइए खेते के। बिहान ताईं मनई गिने है भैया, पिटाई उटाई ले, देखत है बादर हुआ तबा। आ देखत अपने गाँव में आलू आलू बैठत बिया। धनवा पिटाई ली हम खदिया वदिया लाई के पियाए पियाए के। खेतवा ओतवा जोताई हम आलू आलू थोड़ा थार बैठाई लेई। हाँ भैया, वही दिना मानी केतना मोल खरीदे बैठावा रहत खेतवा में तो भले रहत है। अरे बड़की दीदी फोन करे रही, और कलिया मौसवा रहा ना, परसों को भैया दूज आटे, हाँ, तो बड़की दीदी बलाए बा सब जने का, हमरे किहाँ फोन करे रही, हमसे कहिस दीदी कि उनके हियाँ बताई दिया भैया किहाँ कहे, और उनके सबके हियाँ फोन कइ दिया था, हम उनके हियाँ का नंबरवा नाहीं बाय हमरे लगा, जाके भैया बताई दिया। हाँ, तो चला जाए सब जने, कि ना जाबा, काम बाटे धान वान काटे के, बड़की दीदी किहाँ जाबा ना भैया दूज का? हाँ, हाँ भैया, चलब त हइये, काहे ना चलब? हाँ, बड़की दीदी हमार केतने प्यार से पूछत है, बलावत है, काहे ना चलब भैया? और केतना नीक लागत है दीदी के घरा। देखा तो दीदी के यहाँ दुइ तीन घर का गेदहरा जुटात है, और दीदी घर के कुल गेदहरा ही रहत हिन। और देखा बच्ची, बच्ची केतना बढ़िया बोलात हिन दीदी के बिटिया उटिया। और का कहत हिन, देखा भैया, अपन दीदी, बड़की दीदी सबसे बड़ी हुए, और गरीब बाटे, छानहिन वानहिन के घर बाटे, लेकिन देखा दीदी हिम्मत ही ना हारत ही दीदी, देखा हर साल अपने सबका बलावत है। हाँ, देखा बढ़िया बढ़िया खानवा वानवा बनवावत है, खवावत पियावत है, पूजा पाठ करत है। हाँ, तो चला जाए भैया, जाई आज धनवा लेहनी आई लियाई, और मनई गिने है, बिहान बिहान पिटाई लिए, परसों को चला जाए, संझावा के चला के भाई, सब जने चला जाए। ठीक है भाई, जा अपना धान वान लेहनी आवा, जात है ना हम कहें लावा बताई दिए, नहीं के जाना भुलाई जाई। अबहीं के फोनवा आई रहा, हम कहें लावा यही लगे जाई, बताई दिए। ए का, हमारी अकेला हँसी डारत है, हमारी मुस्की, गधरी मुस्की काटत है। का बाटे, बहुत हमारा खुश होई गवा है। भाग मालकिनिया, ताही त झूठा ही कहा थी। हाँ, नहीं तो। अरे दीदी किहाँ से, उन्हें कहे भैया किहाँ फोन आई रहा, हाँ, दीदी बलाए बाटे, भैया दूज कनी त जाए का बाटे। अच्छा, तब भाई बहुत हमार अकेले मुस्की काटत है। दीदी किहाँ जाए का बा, दीदी फोन किहे रही नी भाई। ठीक है भाई, जा फिर चला जा, बिहान धान वान पिटाई लिया मनई गिने है, अब ओकरे बाद परम का चला जा। आ तोहरा सब जात है वैसे अपने बड़की दीदी किहाँ, वैसे खाए पी के चला आवत है कि कुछ दिया बहू अब करत जात है? जा पागल नहीं के, आ जब दीदी किहाँ जाबे, खाबे, पीबे, दीदी हमारा पूजा पाठ करत है, काहे ना दिया जाए सोरा बत्ती साना चकरे जवाना है अटे जुरे। हाँ, तो केहू 100 दे, केहू 50 दे, केहू 200 दे, केहू चार दे, केहू पाँच दे, केहू 1000 दे, तब का का करबू? हाँ, जेकरे जैसे रहे दे वैसे। ई, का जानी के फोन कई दी, देखी तो के फोन करे बा। ई, का जानी के फोन कई दी, जात रहे ना धान काटे, लावा दिए खिली के फोन आया, फोन वोन उठाई लिए के चाही, पता कई लिए के चाही के फोन आवत बा, कैसे बात बा, कैसे नाय। हेलो, हेलो, के हुआ भैया, जात है धान काटे का भाई? अरे भैया, हम होई हम। अरे तोहार बड़की दीदी होई, चीन्हत ना है भैया? अरे बड़की दीदी, हाँ दीदी नमस्ते। और ठीक है दीदी, धान वान काट ले? नाही भैया, अबहीं मंसूरिया परा बा, और जौन अक्सरी भार रहा, उ काटा बा। अब बिहान के मनई गिने है, बिहान पिटाई दिए बे। और ए भैया, परसों कनी भैया दूज आटे, आया सब जने। और अके भैया के लगे बताई दिया जाई के तो नंबरवा ना है ना भैया, हमरे लगा हियरत रहन। अके भैया किहाँ का भैया बताई नी। और का कहती नी, छोटके भैया किहाँ बताई दिया, बड़का भैया, और सब जने आवत जाए परसों के। ठीक बा दीदी, ठीक बा, जाई धान काटी आई आज, और बिहान काटी ली, तो जवन भवा बा कटी जाए, और परसों का आउब दीदी, ठीक बा, सब जने आवा जाए। हेलो, हेलो, ललका बहिनी, राजू भैया, दूजिया अब्बे हमार भैया वैया आई हैं। चलिया बहिनी, किंची हाली बनवाई लिया, जे हाली पूजा पाठ कर लिया, हमार भैया चला जाए सब जने। हाँ ठीक बा ललका बहिनी, जल्दी आवा झटपट। अरे जिज्जी, फोनवा करे रही हूँ, आवत रहे। और गोलू पापा हमरे कहिन कि धनवा जौन खेतवा में परा बा, चला उठाई दिया, घरा लाई धई दी, तब जा बनवावा खनवा मनवा। हमें देर होइ गई जिज्जी, और लावा बनवाई लावा। आई गई बहिनी, आवा, आवा। ये पुड़िया हाली हाली बेला तो बहिनी, भतवा बनाई ले है, सब्जिया बनाई ले है, खीर बनाई ले है, ये पुड़िया आवा बेल दिया हाली हाली निकाली ले। बनी तो गा जिज्जी, के जाना, भैया वैया आई हुए कहे घरा, खाना वहीं ले चलबू जिज्जी, कि हियाँ खवाबू, पूजा हियाँ करबू कि हियाँ? हाँ बहिनी, खाना तो बनी गया, अब भैया के घर आए हुए, चला खाना वाना वहीं लेके चली बहिनी, वहीं पूजा पाठ करम, खाई लहर बाई हुआँ बढ़िया, आ हुआँ बैठा के खवावे लायक बा। आ हियाँ देखत जा, वैसे जगह ना नहीं है, कहाँ बैठाउब, कैसे पूजा पाठ करब, कैसे खियाउब पियाउब। चला बहिनी, वहीं उठाई के ले चली खाना, आ वहीं खिया पिया दे, वहीं पूजा पाठ कर दे। अच्छा बड़की जिज्जी, भात बनी गवा, सब्जी बनी गा, और पूरी बनी गा, और खीर बनी गा, और फल वाला मंगाए ना होबू। अच्छा बड़की जिज्जी, हियाँ पूजा उजा करबू कि हुआँ के घर करबू, हुआँ लेके चला जाए खाना उठाई के? नाही ललका बहिनी, हियाँ कहाँ किचनवा में, हियाँ कहाँ बैठाउब, आ कहाँ बैठिए, चार पाँच जने हमार भैया रही हैं, तो हियाँ कहाँ गल्ली बाटे बैठावे का? तो जिज्जी इतना अनियार होइ गवा बा, अब पूजा पाठ करबू तो जमराज के पूजा अब करबू, तो भैया ये खाना देबू। चला दोनों जनी खाना लेके चला जाए जिज्जी फिर वही घरा का। नाही ललका बहिनी, जमराज के पूजवा कइ लिहन, जैसे महाराज जी बैठे तैसे उनके पूजा कइ लिहे है। जमराज के पूजा होइ गवा, खाली भैया के पूजा करे के बाटे। नहीं भैया के पूजा करे के बा। चलो कुल उठा ले चला जाए वहीं, अब वहीं फैलहा बा बहिनी बढ़िया, दुआरे बहरे बढ़िया सब साफ सुथरा करे है। और दुआरे हुआँ बैठा के भाई, और पूजा पाठ कइ लिया भाई। हाँ बड़की जिज्जी, वही घरा फैलहा है बा महाराज पे। आ वैसे का कहा थी नी, पूजा पाठ करियो तू अपने भैया के, और हम साथ बना दिए भाई, खत्म के दोनों जनी छोड़ दिए जाए अपने अपने चैनलवा पे। हाँ, हाँ, बहिनी, चला, चला, लइके चला जाए वही घरे का। हाँ, तो बहिनी दीदी, आज हम भैया दूजी भूखी हैं, भैया दूजी भूखी हैं, और संझा होइ गए, और यमराज के पूजा पाठ कइ रहे हैं, और अपने भैया का बुलाए हैं चार पाँच जने का, और संझा होइ गए भाई, हमारा भैया अउबे नाहीं के है, एको जने देखावे नाहीं के है। और छिंदी गाड़े अब की दुई दिन दिवाली लगाए दे हैं, और दुई दिन भैया दूज माने हैं। तो हाँ बहिनी दीदी, आज हम भूखी हैं, आज अपने भैया का पूजा करबे, और तो के बिहान बा भैया दूज, बिहान फिर भूखी रहबे, और बिहान अपने भैया का पूजा करब। हाँ तो आज बुलाए है, तो आज सब जने रुका रही हैं, बिहान जब पूजा कर दिया तो वही लागे सब जने अपने घरे जाई हैं। खाना वाना बनाए लिहे है, ललका बहिनी का बलाए लिहे है, बनवाए लिहिनी, फटाफट बनी गवा। अरे, पनीर के सब्जी बनी बाटे, और पूरी बनी बाटे, भात बना बाटे, खीर बनी बाटे, और दाल बनी बाटे, और बहिनी कचौड़ी बनी बाटे। आ ये तरह बनाए है बहिनी, और मारे कटहरी भदरानी बा, धान का कटिया है, से हमरे भदरान बाटे। और काटे के बा, पीटे के बा, और एक मारा ये इतना सामान बनाए है, ये अपने भैया का खियाए पियाए दिए भाई, और पूजा पाठ कर दिए भाई। अनियार होत बा, उहे बैठ के लखत है कि भाई, एक जने हमार भैया देखाने ना, चार पाँच जने में। हमारी जान सब एक लागे नहीं आई हैं। इतना सारा सामान सब जुहाए लिहे हैं। चला कहि दे, यो मलकिन दइ दिए लेके जाई। देखत हा, कब कई गवा बजारी हुए, ना जानी का का खरीदत है। संझा होइ गए एकदम। आ जिज्जी वहीं दुआरे बैठ के ताकत ही वहीं कि हमार भैया अबहीं ना आए, हमार भैया अबहीं ना आए। अरे अबहीं बजारी से ना आए। हाँ, नहीं तो अबला के चला जाए करा, हुआँ पहुँच जाए करा जिज्जी के मुहारे पे। झुलनी पे उड़नी जहाजिया, झुलनी पे उड़नी जहाजिया छपाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या। झुलनी पे उड़नी, झुलनी पे उड़नी जहाजिया छपाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या। झुलनी पे उड़नी, झुलनी पे उड़नी जहाज छपवाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या। झुलनी पे उड़नी, झुलनी पे उड़नी जहाज छपवाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या, हमार पाउजेब राजा हीरा जड़ाई द्या। हीरा ना तो अब्बे सोना जड़वाई दिया भाई हम तोहरे पाउजेब मा। हाँ, नहीं तो। अरे मारी माई रे माई, अब आई के दिया के ना कहूँ केहू देखात ही नहीं रहा। हमरे ध्यान बा कहन लावा एक कड़ी के गाना किंची बैठ के गाई लिए। आए के पिछवे से पहुँच गई, देखा दिया बहिनी दीदी, कैसे इनके मिर्चा लाग, चिढ़ी गई, कैसे चिढ़त है, कैसे इनके मिर्चा लागत बा। का चिढ़ात है बहुत मालिक। अरे गाना तो 72 मेर के रहत है एक्कै गाना। है, हजारन मेर के एक्कै गाना रहत है। हाँ, तो केहू कौनो मेर के गावत, केहू कौनो मेर के गावत है, तो का तोहरे बड़ा मिर्चा लागत बा? अरे नाही मलकिनिया, मिर्चा नाही लागत बा रे, झूठे वैसे कहत है। हाँ, नाही तो। अच्छा, आई गया। आओ, का जिज्जी के ताई लइके आए हैं? देखत है संझा होई गए, कब पहुँचबा, कब जिज्जी पूजा पाठ करिहैं? वही दुआरे बैठ के लखत होइहैं बड़की जिज्जी। अबहीं हमार भैया ना आए। आ तो का जानी का खरीदत रहे, तरा जोनी कइ दिया बजरिया में। जल्दी जा, झटपट तैयार हुआ। अरे मलकिनिया, हमार जिज्जी बड़की बा, बहुत कमजोरी बा, बहुत गरीब बा, देखत यहाँ माटिन के घर बा हमरे जिज्जी के, लेकिन बेचारी एतना प्रेम से हमरे सबका बलावत है, तो जाबा काहे ना मलकिन, जात तो है हमरे सब। देखा तो केतना प्रेम से हमार जिज्जी बलावत हैं सबका। आओ, जिज्जी के ताई साड़ी ले आए हैं, हमका जवन नीक लागी बा। अब हे, हार ले आए हैं, चूड़ा ले आए हैं, पायल ले आए हैं, सब जिज्जी के ताई खरीद लाए हैं। और मलकिन जौन जुहाई हुआ बान्हा सब लेके जाई जल्दी से। अरे हे लावा मालिक, देखी तो कैसा साड़ी खरीदे है जिज्जी के ताई, नीक बा के वैसे बेकार से खरीद ले है। हाँ, नहीं तो बड़की जिज्जी कहिहैं कि हमार भौजी वनई बेकार बेकार खरीदे हैं, हमारे भैया का देहे हैं लेके। देखी तो कैसा साड़ी खरीदे है। अरे मोरी माई रे माई, हे देखा मालिक, तू तो बहुत सुंदर साड़ी खरीदे है, बहुत नीक साड़ी बा। हे देखा केतना अच्छी बा, हम तो जानी तू साड़ी खरीदे ना जानतिया। अरे मोरी माई रे माई, हे देखा यहमन तो दुई साड़ी बाटे। अरे मालिक, जिज्जी के ताई तीन साड़ी लेके आए हैं, तीन ठो खरीदे हैं, आ तीनों बहुत सुंदर बाटे। हे देखा बहुत नीक लागत बा। लावा, लावा, हरवा वरवा देखि ले, जिज्जी के ताई के खरीदे हैं। अरे देखाई दिया हमका। ले, ले, मलकिनिया, देखो जल्दी हो, बोरिया में भर के सब बान्हि दे, लेके जाई हम। जिज्जी लखतिन होए कि अबहीं हमार भैया ना आई। अरे मोरी माई रे माई, ये देखा, तू तो जिज्जी के ताई पाउजरिया ले आए है। अरे मोरी माई रे माई, ये देखा, जिज्जी के ताई इतना सुंदर हार लेके आए है तू तो, हमारे ताई ना लेके आवत्या कहियो। अरे मोरी माई रे माई, हे देखा, इतना सुंदर चुनरी लेके आए है बड़की जिज्जी के ताई, हे देखा। हे मालिक, ये चुनरिया हमका दे देते, हुआँ दूर दूरिया सब आ जाए के बा, वहीं ओढ़ि के हम चली जाई थी चुनरिया। अरे चुपाई मारा मालकिन, देखत या हमार बड़की जिज्जी केतना गरीबी बा बेचारी, नीक नीक पहिरे ओढ़े का नाय पावत। वही के मारे अपने जिज्जी के ताई तीन ठवर साड़ी लइ लिहन, और चुनरी लइ लिहन, पौजिया लइ लिहन, हार लइ लिहन, पायल लइ लिहन, और चूड़ा लइ लिहन, सब चीज एक मारा हम खरीद लिहन कि जहिया हमार जिज्जी पहिरे तो आशीषे अपने दोनों जने का। अच्छा मलकिन, दिया कि भाई वो त लावा पैक करा, लइके जाई जल्दी से। जात हई मलकिन तब हम जिज्जी खिया। जा, जा मालिक, लेकिन कल्ले कल्ले जाया, नहीं तो कहा बहुत तेज मचा आई। धीरे धीरे जाया। और बिहानो जिज्जी कहत रही, बिहानो भैया दूज भूखी रहिहैं, बिहानो तोहरे सबके पूजा पाठ करिहैं। अब तो बिहान संझा के ऊपर जब पूजा पाठ होइ जाए तो। हाँ मलकिनिया, बड़की जिज्जी हमसे कहिस कि दुई दिन भैया दूज बा, हम दुइनो दिन पूजा पाठ करबै। ठीक है भाई मलकिनिया, का हुआ, बिहान संझा पूजा पाठ कर लेहैं जिज्जी, तब चला जाओ भाई। लेकिन हे मालिक, हमरी ताई पाउजरिया ले आया और चुनरिया ले आया, जब कथा सुने जाबे हो, हुआँ जवन जाए के बा कथा सुने, यही नवंबरवा में। हाँ, हाँ, काहे ना मलकिनिया, अब जिज्जी खिया से आई, अबहीं 7 तारीख के जाए के बा ना तोहरे सबका कथा सुने, तब लग तोहरी ताई चुनरियो ले आउबे, और तोहरी ताई पाउजिया गढ़ाई दिया, बढ़िया नीक के गम्हीर के गढ़ाई दिया, और बीचे बीचे मनी मोती जड़ाई दिया, और जाने मलकिनिया, तो जौनी जौनी जाबी, छम छम पाउजिया बाजे, और लक लक मोती झलके। तब तक कथा सुने जा, तो हम पहिर के जाबे मालिक, वो तब लग ले दिया बा। हाँ, हाँ, लइ लिया, बताओ, तोहरी ताई पाउजरियो लइ लिया, चुनरियो लइ लिया भाई। अच्छा, ठीक बा, हम चल फैन अब। हाँ, जा, जा, बड़की जिज्जी वहीं महारे के बैठ के लखतिन होइहैं, जब हमार भैया ना आए। हाँ, तो चलत हई अपने बड़की जिज्जी खिया हम। आज हमार जिज्जी भूखी बैठे, आज हमरे सबके पूजा पाठ करे। आज भूखी रहे हमार बड़की जिज्जी, बिहानो भूखी रहे। आज पूजा करे, बिहानो पूजा करे। हाँ, तो भैया जात है ना अपने बड़की जिज्जी खिया हम। जाई हाली हाली चला जाई, वनहु सब तैयार होइहैं, वही रोडे पर पहुँचा होइहैं। जाई साथे सब जने चला जाबे। हे देखा बड़का भैया, अबहीं यहीं यहाँ तू, हम तो जानी बड़का भैया चला गए। अच्छा भैया, आ गया तू। आओ, अकवा भैया ना, अकवा जने ना आवत है, तोहरे दुइ जने आवत है भैया। आवा चला भैया, दिया रुआ दिया, हाली हाली चला जाए। बड़की जिज्जी लखतिन होए वहीं दुआरे बैठ के खाना पीना बनाए के। हाँ भैया, बड़की जिज्जी लखतिन होए कि अबहीं एक्को जने देखाई नाई परे। हाली हाली चला भैया, आवत है पिछवा वनहु दुइनो जने आवत है। कोहो भैया, आओ, बड़का भैया त देखा बोरिया लादे हैं भरि के सामान, और झुअरौ ले हैं दुई ठू, आओ, अपने सब तो कुछ ना ले है भैया। अरे चला भैया, पैसा वैसा दइ दिया जाए, अगली दाईं लइके आवा जाए अपने सब सामान, अबकी दाईं पैसा दइ दिया जाए। चला आवा, थोड़ी कौर आवा, हे देखा पहुँची गवा गा जिज्जी घरे। अरे राम हो, देखा भैया, जिज्जी वही महारवे के सामानवा निकर के बैठी बा, लखती बा अपने सबका। अरे भैया, गड़िया यहीं का सिस्ता खड़िया दिया, सब जने लइके चला जात है वहीं का। हाँ, बड़का भैया का लइके जाए दिया वहीं, सामान वामान लादे हैं। और तू यही गड़िया ना खड़िया दिया हो राजू, नहीं के लइके हुआँ जात है। लावत है, लावत है, वहीं खड़िया हुई करब। अब हियाँ बड़की जिज्जी खाना वाना खियाई अपने सबका मोहरवा पे, वही बगलिया खड़िया ही दिया जाए। अरे मारी माई रे माई, हमार भौजी का का दे दे बा, हमार भैया बोरिया भर के लादे हैं, और दू ठो जुआरा लादे हैं। अरे राम, अरे राम, अरे हमार भैया बीरा ना का का ले लइके आवत है हमारी दाई। अरे राम रे राम, हमारी दाई, हमारा भैया देखा, सब चीज हमारी जान लइके आवत है, हमारा भौजी खरीद के देहे होइहैं। लावा, लावा भैया, यहीं उतार के धर दिया, गड़िया हुआँ खड़ी हवा, जहाँ सब जने खड़ियात हैं। बड़की जिज्जी नमस्ते, नमस्ते जिज्जी। अरे खुश रहा भैया, खुश रहा। हमारा भैया आइ गए सब जने भाई। हे देखा हमारा भैया बोरिया में भर के सामान लाए हैं। अरे ये देखा हमारा भैया दुई ठो झोरवो भर के लाए हैं। अरे राम रे राम, हमारा भैया का का ले आए हैं। हमारा भौजी का का खरीद के दे दे हैं हमारी ताई। अच्छा भैया बैठा पहले, चला, पानी वानी पिया, खाना वाना खाई लिया जा, तब वही लगे देखा हमारा भौजी का का दे हैं। बड़की जिज्जी धनवा वनवा काटि लिहो कुल, पीटि ऊटि लिहो? अबहीं कहाँ भैया, ये सरजू बावन जौन बा सब कटा बा, पीटा बाटे, मनई लगाइ के पिटायन है, ये भूखी रहे के मारा। हाँ भैया, ये मंसूरिया बा, अबहीं नाहीं कटा बाटे, अबहीं 10 दिन होइ जाए, तैयार ही हुआ तो ओका लागी जाए, तो वही लागे काटे बाटे। बड़की जिज्जी नमस्ते। अरे खुश रहा भैया, खुश रहा। बड़की जिज्जी नमस्ते। अरे खुश रहा भैया, खुश रहा, नमस्ते। देखिया भैया, बड़की जिज्जी के केतना नीक लागत है। बेचारा हमार जिज्जी बहुत गरीब है, देखा कच्चे के घर आट है और खपड़ा घर आट है। देखा केतना बढ़िया सुंदर हमार जिज्जी लीपे पोते हैं, देखा था, लीपी पोते दे हैं माटी से, तब के पेंट लाई पोते दे हैं, देखा था जैसे एकदम पक्का का घर देखात बा, केतना अच्छा लागत बा। हाय भैया। हाँ और का भैया, देखा नीक त लागत है बा जिज्जी घरा। बड़की जिज्जी नमस्ते। अरे नमस्ते भैया, खुश रहा, खुश रहा। बड़की जिज्जी नमस्ते। हमार बड़की जिज्जी कब से यहीं बैठ के लखत बिया कि हमार भैया आवत है, सब जने आवत है। खुश रहा भैया, खुश रहा। अरे भैया, हम बहुत देर से यहीं लखत है, अनिहार हुआ बा। अबे हमारा भैया देखावे नाहीं के एक कब जने का भवा ना आवत है। यहीं बैठ के इंतजार करत है ना भैया। चलो सब जने आइ गए, चलो हाथ गोड़ धोवा, चलो बैठा, चलो हम पूजा उजा कर लिए, खाना वाना दिए खा जा सब जने। बैठा, बैठा भैया, सब जने बैठा जा, लाइन से बैठा। ये ललका बहिनी, आवा, आवा, खाना परसु आवा, हमारा भैया आइ गए, सब जने हाथ गोड़ धोइन, बैठे जात हैं। आ, परसु आवा बहिनी, परसु आ गया हमारा भैया, वो खाना नहीं है, सब जने खाए हाली से। ये ललका बहिनी, तब लग हम अपने भैया के हाथ में कलावा बान्हत हैं, चंदन लगावत हैं, आरती करत हैं, तब लग तू सबके खाना थरिया में निकाल दिया। अबे ले, ले, दोनों जनी फटाफट दे दिया जाए। खाइए हमारा भैया, हाँ, दियर राती होइ जाती बा, दियर होती बाटे, जल्दी झटपट पूजा हुए, खाए पिए, और जाए घरे, नहीं तो हमार भौजी लखत ही होइहैं। अरे ये बहिनी ललका हो, और वही सब जने की ताई प्रसाद बांध दिया, हमारे भौजी की ताई ले गई हैं प्रसाद सब जने। ठीक बा, ठीक बा बड़की जिज्जी, तब लग तू इनके सबके कलावा बांधा, चंदन लगावा, आरती करा, तब लग हम सबके खाना परसी दिया थी हम। और खाना परसी दिया बा थरिया में, अबे फटाफट लाई के दे दिया बा, और सब जने खाइए, और यही खाइए, वही हम चल खान बांध दिया बा पाँचों भैया की ताई, अपना भौजी की ताई प्रसाद ले गई हैं। हाँ जिज्जी, प्रसाद भौजी को दिए का चाहिए। कितने करा भैया हथवा गठिया बांधी, कलौआ माँ गई। बहुत तेज हो दिया भैया, लावा जल्दी जल्दी कलावा बांधी। किंची यत्या करते हथवा भैया, बांधी हाली हाली। ला भैया जल्दी बांधी कलावा, ये तना लिया तो होई के पूजा करे में। ला भैया हाली बांधी हथवा, लाई खाना दी, आरती उतार के। आरती आरती कर लियो बड़की जिज्जी, लेके आई खाना। अरे ललकी बहिनी आरती हम करत ही हैं, दो जने का आरती कर लें, तीन जने और बचा है। अरे बड़की जिज्जी, हाली हाली आरती कर दियो, देखत यहाँ केतना राती होई जाती बा, मोहलत निकल जाती बा। अरे भैया, एतना ना हड़बड़ुआवा, अरे एतना बढ़िया से हम जब पूजा पाठ का इंतजाम करे है, अब पूजा कर ले हम, अरे किंची आरती उतारत ही हैं, एक जने और बचा है, तो का खाना डारत है, खाना वाली ललकी परसे बे, लाई फटाफट दे दिए भाई, खा जाया, हाँ नहीं तो। पूरे हो गया सब जने, पूरे हो गए, लाई झटपट खाना दे, हमारा भैया खाए सब जने। नम, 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 नम। बहुत बढ़िया सब्जी बनाई बा बड़की जिज्जी, बहुत बढ़िया सब्जी बनाई बा। हाँ भैया, बहुत बढ़िया सब्जी बनाई बा बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी के हाथ के चखाबो करत है, चाहे बेकार बनावे तबो बहुत अच्छी बन जात है। और का, हमारा जिज्जी बढ़िया खाना बनावे करत है, बढ़िया टेस्टी रहत है, बढ़िया चोखा रहत है। हमारा जिज्जी बहुत बढ़िया अच्छा खाना बनावे करत है, तब तो शादी बियाह मनी अपन चाची वाची बड़की जिज्जी से बनवावत ही नी, इनके बनाए चखात है बड़की जिज्जी के हाथे के सब्जी। देखा केतना बढ़िया सब्जी बनी बा। ये ललका बहिनी, खिरिया वहीं परस के धरे आइला, आवा दे दिया सब जने का। आ तब लोग हम देख लिए, हमार भैया झोरा में काम लेके आए हैं झटपट। झोरा में का देख ली, भरिया में का बाद में देखा। हाँ, नहीं तो। ये देखा, हमारा भैया कितना सुंदर साड़ी लेके आया है। ये देखा, साड़ी, ये देखा, दो ही साड़ी है हमारे बा। अरे मोरी माई रे माई, ये ही साड़ी कितना सुंदर बा। हमारा भैया कितना बढ़िया बढ़िया साड़ी लेके आया है। चलो तीन ठो बा, एक ठो ललकी बेचारी के दे दिया भाई। कितना काम करवाई बा ललकी, खाना पीना बनवाई ले बा, जल्दी जल्दी, जल्दी कराई ले बा। एक ठो ललकी के दे दिया। अरे मोरी माई रे माई, ये देखा, हमारा भौजी दे है। अरे मोरी माई रे माई, इतना सुंदर हार बाटे। अरे हमरे राम पाव जे दियो, हमार भौजी दे दे है। अरे मोरी माई रे माई, ये देखा, हमार भौजी लाल लाल चुनरियो दे दे है। अरे मोरी माई रे माई, ये देखा, इतना सुंदर चूड़ा बाटे। अरे राम रे राम, हमार भौजी हमका कितना महात है। देखा था, अनेकन के चीज कितना बढ़िया बढ़िया खरीद के दे दे बाटे। अरे मोरी माई रे माई। अरे ले जिज्जी ले, हमहू लाए हैं तोहरी ताईं एक चीज, है नी? ले जिज्जी, अंगूठिया लाई ले जाई, हमरे सब बहुत लेट हुआ, बहुत रात ही होई जाती बाटे। जाई दिया जिज्जी अब हमरे सबका। अरे मोरी माई रे माई, हमार भैया केतना सामान हमरी ताईं ले आई सब जने जुट के। अरे मोरी माई रे माई। ना भैया, अच्छा जा, जा, तोहरे सब बहुत रात ही होई जाती बाटे, जा, जा। हाँ, तो आज भैया दूजी रही और भूखी रहे ना, अपने भैया का बलाए रहे, सब जने आए रहे। और देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ सब जनी, हमारा भैया हे देखत हा, तीन तीन साड़ी लाया है, और हे देखा चूड़ी लाया है, कंगन लाया है, हार लाया है, और पाउचिया लाया है। अरे मोरी माई रे माई, तीन तीन साड़ी हमारा भैया लाया। हे देखा, एक जने हमारा भैया अंगूठिया उड़ाई के हे यहाँ। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए अगले वीडियो में। और जे जे वीडियो देखत हुआ, वीडियो का लाइक करा और चैनल को सब्सक्राइब कर दिया जा। और जन लाल लाल घंटी का दब दब करिए कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।